पता नहीं बहिनी का करत हैं हमरे पतोह है, अबहीं तक चाह नहीं बनी। अब्बे बुढ़ऊ अइहैं त हमरे ऊपर भड़किहैं कि चाह नहीं बना अबहीं तक का। का बूढ़ा, आज चाय वाय मिले कि ना मिले? अरे तुम तो यही मेर बोलत है, जाए पर रोज हमहिन बनाए तुमका चाह दियात रहिन है। आज छोटकी पतोहिया का पहली रसोइया आए, हमका लागत है जौन है अबहीं उ तैयारे नहीं होइ पाए होई। आ बड़की पतोहिया का देखा ही नहीं भवा कि लाओ एक कप चाय बनाए तुमका दइ दिए आपन, ओके बदिया फिर छोटकी पतोहिया बनउबे करे सबके ताई खाना पानी चाय नाश्ता। लेकिन बड़कियो के नहीं आवत होई मन मा कि लाओ जल्दी बनाए के दइ देई चले। वो सोचत है छोटकी के बनावे खाए आपन तो बनउबे करे। त इमहन का गलत सोचत है बड़की, जब छोटकी के बनावे के तुका तुमका बताए नहीं दिए के रहा कि सबेरे उठ के झट से जौन हवे चाय पानी बना दिए। बताओ, 7-8 बज रहे हैं, अबहीं तक का हमरे खिया चाय नहीं बना। बड़की पतोहिया के हमरे देखो बनावे के होत रहा, हम उधर जौन हवे देखत रहे हो कि मंजन दतुइन कइ लियात रहे ना, नहाए धोए लियात रहे, तैसे हमरे हाथ में चाय पकड़ाए दियात रही। कब्बो जौन हवे देर नहीं करी, 6 बजे उ चाय बनाए के हमका दइ दियात रही है। अब आज छोटकी पतोहिया के तुम्हरे बनावे के है, त हमका लागत है सोइन के ना जागी होइहैं, का चाय बनाए के दिया है। जाओ देखो जाए, लाओ चाय हमका दियो बनाए के पी हम, हम चली हियाँ से, तब तो आपन सब जनी जौन मन कहे तौन करत जाओ। इनके सबके मारा बहिनी चार ठू बात हम इनका बुढ़ावा सुनावत है, है नहीं त पतोहन का कब्बो कुछ कहबे न करत है, आ हम इनका चार ठू बात सुनावत है बहिनी, का करी? कतना दाइन से सबसे कहेन है नानी होइन से कि 6 बजे चाय उनका बनाए के दइ दीन करो, ओके बदिया चाहे जौन कीन करो, वो चला जात है, आपन निकल जात है, घर से डोली जात है, तो ओके बदिया चाहे जौन करत जाओ। लेकिन जौन है देखत हो, आज बड़की पतोहिया के हमरे होश खबर नहीं है कौनो चीज के, कि लाओ उन्हें एक कप चाय बनाए के दइ देती, तो छोटकी के पटीदारी में हमका लागत है तुरंत आई गई वे, है नहीं तो जाई देखी जाए बहिनी का करत जात है। बुढ़ियाओ हमार कौनो काम तो करा नहीं चाहत है, चुपाई मार के बैठी रहा चाहत है, कुल बड़किन पतोहे के ऊपर छोड़ दिहे है। अब जौन हवे छोटकी नहीं जागी उठी है तो तुमका जाए के सुबह जगावे के नहीं रहू का? आपन जगा दे तू, आपन उठ के नहा धोए तैयार हुई जात। भाई आने घर के बिटिया आए पहले दिना, कैसे ओका समझ में आई है का किस करी का ना करी? छोटका, ए छोटका, छोटका। अरे बहिनी छोटका, ई तुम का पहिन लिहो आज पहिले न पहिले दिन अपने ससुरिया मा, बताओ भला। अब बूढ़ा देखिहैं बहिनी चार ठू बात दिया है कि इनसे साड़ी वाड़ी नहीं है, कि इनसे वह सड़िया नीक से पहिन लेतू बहिनी। अब बूढ़ा तुमहू का बोलिहैं, हमहू का बोलिहैं कि तुम बताए नहीं पावत रही है कि आज साड़ी वाड़ी पहिने के चाहिए अपने हियाँ ससुरिया मा। अरे बड़कई जिज्जी, तो ई कपड़ा में खराबी न का है? साड़ी वाड़ी, साड़ी वाड़ी हमका पहिने वहिने नहीं आवत है। आ साड़ी वाड़ी हम पहिनबो ना करबे, साड़ी पहिन के तो हम कुछ कइ न पउबे, आ हम साड़ी पहिनबो ना करबे, ठीक है। लेकिन छोटका बहिनी जौन हवे हियाँ ससुरिया मा बुढ़ऊ उढ़ऊ है, सभे है, इही बीत के कपड़ा पहिन के कैसे तुम उनके सामने जइहो बहिनी? आ जौन हवे, अब बूढ़ा देख लिहैं बहिनी तो हजारन बात बोलिहैं, तुमहू का बोलिहैं, हमहू का बोलिहैं, जानियो। हियाँ इही बीत कपड़ा पहिन के काम नहीं चले। आ जौन हवे साड़ी पहिन लियो, कौनो नीक के साड़ी धरे हो हलुक के, वह पहिन लियो आपन, तब बाहर निकरो। पतोहिया रे, ए बड़की पतोहिया, अच्छा बा तुम्हरे बुढ़ऊ पइहैं कि ना पइहैं? वह देखो छोटका बहिनी, बूढ़ा आवत है, जल्दी से बदल लिया झट से, नहीं बा देखो हजारन बात बोलिहैं, जानियो। अरे बड़कई जिज्जी, तू बिना मतलब के डरात हो, हाँ नहीं तो कुछ ना बा बूढ़ा कहिहैं, देखियो चाहे। अरे बहिनी, ई तुम का पहिन लिहू है, जौन हवे दुलहिन, कम से कम साड़ी पहिना, बुढ़ऊ उढ़ऊ है सबके सामने, ऐसे कैसे जइहो बहिनी? ई कुल का है तुम पहिन लिहो है? अच्छा सासू अम्मा, एक बात हमका बताई दियो, तुम सब जनी साड़ी पहिनत हो, साड़ी लेके आवत हो बजार से खरीद के, वहाँ फाल लगवई हो, पीको करवई हो, पेटीकोट मैचिंग के लई हो, ब्लाउज जौन है सिलवई हो, तब पहिने के पावत हो। और हमारे कपड़ा में जुरते खरीद के लाए, जुरते पहिन लिहो, तो जौन हवे समय के कतनी बचत होत है। बताओ, अब साड़ी लियो तो महन कुल टिटिम्मा करो, ओके बदिया मैचिंग के पेटीकोट, मैचिंग के ब्लाउज कुल करो, तब पहिनो जौन हवे, आ नहीं तो ओते दिन वैसे उ रखी रही जाए। आ हमार कपड़ा में देखो बढ़िया झट से लाओ मार्केट से खरीद के, आ जुरते बाजारी से, जुरते पहिन लियो आपन, कौनो दिक्कत नहीं, ना कुछ मैचिंग के करावे, ना कुछ करावे का है। ई त बात पतोहिया तुम सही कहत हो भाई, कि जौन हवे साड़ी लाओ, महन फाल पीको करवाओ, जौन हवे फिर ब्लाउज मैचिंग का सिलवाओ, पेटीकोट मैचिंग का लाओ, आ पहिनतो टाइम लागत है। सही बात है पतोहिया, तुम्हरे कपड़ा में भाई समय के बचत हो जाए, झट से लाओ, झट से पहिन लिहो, कौनो दिक्कत नहीं होत। अच्छा ठीक है, चलो पहिन लिहो है, कौनो बात नहीं। अब हमहू सब है ऐसे कपड़ा मंगवाए के पहिना जाए। लेकिन चलो जौन हवे तुम चाय नाश्ता बनाओ, चलो दे तुम्हरे बुढ़ऊ बैठा अगुआरत हैं चाय का, उनका 6 बजे चाय मिल जात रहा पहिले। आ जौन हवे चलो बनाए के दे दियो तो। ठीक है सासू अम्मा, चलो हम आई रहिन हवे, बनाए के दे रहिन चाय नाश्ता। चलो तो छोटका बहिनी आओ जल्दी से, जौन चूल्हा बारी के चाय बनाइ दियो, नाश्ता कुछ बनाइ दियो, सबका दे दियो, खाए पी लिए सब। ये सबेरे न खाए लिया तरह, देखा बुढ़ऊ का चाय का देर होई गवा है। ठीक है बड़कई जिज्जी, चलो हम आई रहिन है, बनाई रहिन है जल्दी से। अब बहिनी का करी हम, चूल्हे पर खाना बनावे क कहत हैं, आ चूल्हे वूल्हे पर खाना हमका बनावे अउते नहीं, चूल्हे पर का कहे हमका खाने नहीं बनावे आवत, हम कहियो कामे बूत नहीं करेन कौनो। ला एक काम करी, या तो ऑनलाइन ऑर्डर कइ दी खाना बढ़िया नाश्ता, और बढ़िया सभे खाइ लेई अपन आराम से, झट से आइ जाई आधा घंटा में, अब अपन खा ली। हाँ नहीं बहिनी, को चले चूल्हा फूँके एक घरी, फिर बनावे चुनावे, बर्तन जारे, फिर ऊका मांजे धुआवे, झंझटिया खतम है, ऑर्डर दइ दिया, मंगा लिया, अब खाइ लेई सभे। खनवा मह से भाई महकिया त बड़ी सुंदर आए रही है। देखहि में खनवा लागत बहुत नीक बनाए है पतोहिया, खाए के देखी तो। बड़ी जल्दी पतोहिया तुम खनवा त बनाए लायो भाई, है नाही तब आधे घंटा के अंदर देखो त बढ़िया खाना तुम बनाए लायो है। अरे सासू अम्मा, हम खाना बनाएन नहीं है घर पे, ऑनलाइन मंगाएन है, ऑर्डर कइ दिहन रहे, आइ गवा आधा घंटा के अंदर, समय के बचत होइ गए। आ एक घड़ी लागत चूल्हा फूकित, तब बनाइत चुनाइत करित, ओत्ती देर में तो 2, 3, 4 घंटा लागिन जात खानवा बनावे में, ओत्ता टाइमिया जात। आ यस देखो आधा घंटा में बढ़िया खाना आइ गवा घरे अपने, सब खाइ लिहिस अपन, छुट्टी होइ गवा। ई त बहुत बढ़िया पतोहिया, सही बात है। आधा घंटा में देखो सबके भूख लाग रहा, आधा घंटा में बढ़िया ऑनलाइन ऑर्डर कइ दिहु, आइ गवा खाना बढ़िया सुंदर। आ सही बात कहत ह, चूल्हे बनौतू बच्चा त 3-4 घंटा त लागिन जात कम से कम। आ सब ओतनी देर भूखे बैठा रहत। ई बढ़िया है, टाइमियो के बचत होइ गए आपन। ओत्ते देर में त कौनो दूसर टहल सब कइ लिए और का। चलो ठीक है, हमरे पंचे खाइ लिहन हवे, जा तुमहू सब जने खाइ लियो जाइ के आपन दोनों जनी, आ खाइ पी के आपन जौन है और जौन करे के हो तौन करत जाओ, ठीक है। छोटका लेकिन रोज बहिनी ऑनलाइन ऑर्डर कइके खाना ना मंगाएन है, सबका नुकसान करे, उमहन तेल मसाला ज्यादा रहत है। घर में भले टाइम लागत खाना बनावे, लेकिन अपने घर का खाना शुद्ध खाना तो रहत है। ठीक है बड़कई जिज्जी, जौन हवे ना मंगावा करबे हरदम, मैं बात जल्दी रहत, हम कहन लाओ मंगाए दी, लेकिन इमहन देखो टाइम के कत्ता बचत होइ गए। बताओ 3-4 घंटा जौन लागत, आधे घंटा में सब खाए पी लिहिस आपन, बर्तनो ओत्ता नहीं जूठ भवा, और देखो समय का बचत होइ गए, कामो कम मेहनत परा। तो बात तुम्हार सही है बहिनी, लेकिन रोज रोज ई खाना खाए के सबका तबीयत खराब होइ जाई, तो इकरे मारा कहित है कि रोज रोज ना मंगावा करियो खाना ई बीता ऑर्डर कइ के। बूढ़ा बहूढ़ा हो हमरे नहीं कुछ कहिन, आ इनके बड़ी बतकही आइ रही है, इनका बहुत नुकसान कइ रहा है। अतने नुकसान करत है तो आपन बनाइ खाइ लियो जाइ के, हैं, नहीं तो हमारे कहिया टहल करे के मन ही नहीं कहत है बहिनी, आ नहीं एको कबो टहल करेन अपने खिया। अब हियाँ चली हम सबका बनाइ खवाई 3-4 घंटा वही में चूल्हे में चली मरी चले तब सब खाए पिए। ये मेर त न होई, जब हमसे बनावे कहत जइहें त हम मंगा लिया, ऑर्डर दइ दिया भैया, आइ जाई खाना पानी बस। हमरे मर्दे का कमाई बहिनी, सरकारी नौकरी है, बढ़िया जौन हवे, खर्चा करी थे तो इनका का जानी काहे खोपड़ी बहुत पिरात है। हैं, नहीं तो जौन कमाई खर्चा करी तो अपने मर्दन का तो खर्चा करीत है, बिना मतलब का इनका खोपड़ी पिराई रही है। लाओ जाए छोटका से कह दे जाए अपन कपड़ा उपड़ा धोए डारे, और जौन हवे, और हम जाए अपन गोहूँ वोहूँ पछोर ले जाए, पिसना वरान है। हले ई पैसा जौन है संभार के रख दिहो, जब हम मांगब त दे दे का, खर्चा न करे, वहाँ से एको रुपया खर्चा नहीं हुए के चाही। ठीक है, हम रख दी थे, आप जब कहबो त दे देबे। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। हे बिटिया, हम फोन करे ना, तुम्हारे फूफू आई हैं, तुमका बुलावत हैं मिले खातिर, तो अपन 1 घंटा खातिर चलू और तू मिल जा तू आई के। अच्छा ठीक है अम्मा, देखो हम आए रही ना है, जौन हवे कुछ टाइम तो लगबे करी, अब घरे तो गाड़ी घोड़ा कुछ है नहीं, साधन से आवे के पड़ी, तो कुछ तो टाइम लगबे करी। ठीक है बिटिया, जल्दी कर आयो कि तुम्हारे फूफू चली न जाए, आजे जवैया है वह, और तू मिल ले तो बहुत जौन हवे मिले को उनका मन कहा था तुमसे। ला बहनी चली जाए, हमरे जौन है फूफू आई हैं, मिल ले जाए के, नहीं तो कहाँ जल्दी उनसे मिलहिन का मिलत है। हाँ बहनी, जाई हो आई जाए के। अब का करे का बिटिया, आयु है जब तुम्हारे फूफू चली गई तब, अत्ती देर से बेचारे हुआ गोरा तो गोरा तो तुमका जौन हवई, परेशान हो गए, उनका टाइम हो गया, वो चली गई, तब का करे का आयु है? ए अम्मा, ई की भी तो बोलत है तुम, जानत है ये है कि जौन हवे 8-10 रिक्शा बदले का परत है, तब वो कहूँ जौन हवे आए मिलत है घर तक। तो ई मन ई भी काहे के बोल रही हो, तुमका तो पता ही रहा कि हमका 3-4 घंटा तो लागिन जाई। आ जौन हवे तुम जैसे फोन करे तैसे तैयार होइके निकल लिहन। देखो हम बूढ़ा उढ़ा से नहीं बताएन अपने, हम कहन अब जौन हवे मिलके अपने फूफू चलिए हुए। अब बताओ भला हम अति दूर आए ना तब परेशान होइके, अब वह चली गई। ए बिटिया, जौन हवे तुमका, जौन हवे सरकारी नौकरी कई रहा है तुम्हारा आदमी, बियाह काहे खातिर करेन रहा कि जौन हवे तुमका, जौन हवे गाड़ी घोड़ा न एक ठो जौन है तुम्हारे रहे? बताओ भला, सरकारी नौकरी है ना, तो जौन हवे गाड़ी वाड़ी तो लइन लिया के चाहिए, एक ठो चार पहिया लइ लिया के चाहिए, आपन कहूँ आवे जाए कोई दिक्कत ना हुए। जौन ई 8-10 जगह जौन है रिक्शा बदले के परत हवे, अगुवारे के परत है, ई तो न होता है, अब तुम्हारे लगे गाड़ी हुआ तो झट से पहुँच गए होती एक आधा घंटा में, लेकिन उका तुमका सोचे के नहीं है। बताओ भला, सरकारी नौकरी कइ रहे हैं दामाद जी, उके बदिया गाड़ी वाड़ी नहीं एक ठो घर मा है। हाँ अम्मा, ई तो बात तुम सही कहत है, एक ठो गाड़ी तो होइन का चाही। देखो, जाइत है अब गाड़ी लइ लियाबा एक ठो पहिले, तब और कौनो चीजिया आपन दूसर काम होए। ए बिटिया, पियास वास लाग हो, पानी वानी पी लिया, आपन जा लौटि जाओ, जाए का बूढ़ा उढ़ा से बताए का नहीं आयु है, तो हियाँ रुके कौनो जरूरत नहीं है, ठीक है? पियासी हो तो पानी पी लिया जा लइके आपन, आ जा चली जाओ अपने घरे, नहीं तो बूढ़ा ओरी परेशान होइहैं बिना मतलब के, चार ठो बात तो तुमहिन का सुनइहैं फिर। नाहीं अम्मा, पियास वास नहीं लागत, जाइत है लौटि जाबे अब। जब तुम यही भी तो बोलत हो तो हमरे पियासो नहीं लाग है, जाइत हम चली जाबे, है नहीं तो। जाइत है एक ठो पहिले गाड़ी लइ लियाब बहिनी, पैसवा दिहे हइये है, वही का लइ लियाब, गाड़ी निकरवाइ लियाबे, तब दूसर कौनो काम होए। अरे दुलहिन, गाड़ी लइ लिहे, बहुत नीक कर्यो। हाँ, नहीं तो बहिनी कहूँ आवे जाए का परत रहा है, तो जौन हवे 52 जगह रिक्शा बदलत पहुँचत। अब इससे है बढ़िया झट से ही मुहारे का बैठा जाई, तेकरे मुहारे उतरा जाई। ई बहुत नीक करे दुलहिन। तब का सासू अम्मा, इससे समय का कतना बचत होए। जौन 3-4 घंटा अगोरे के परत रहा, ऑटो में हर बदलो, वहर बदलो, धक्का मुक्की सहो। आ उतने देर में तो तेकरे हियाँ जाए के वापस आइ जावा जाए आपन, जो कहूँ आवे जाए के रहे तो अपने गाड़ी से। ई तो बतिया सही कहत ह दुलहिन, बहुत नीक काम कर्यो है। कम से कम गाड़ी घोड़ा अपने घरे होइ गवा, ई नीक काम कर्यो दुलहिन तुम। हाँ, नहीं तो। सही बात है छोटका, चाहे जहाँ आपन आवा जाई, कौनो दिक्कत ना होई। बाजार हाट जाए के रहे, बढ़िया बैठ लिए, झन से पहुँच जाए, खरीदारी के लिए आपन धई लिए। अब सब बहिनी पैदल झोरा झंडी टांग के आओ, हाथ पिराए लागत रहा। अब कम से कम हाथ गोड़ तो ना पिराए आपन। अम्मा कहती रही तुम गाड़ी लइ लिहो है, बहुत नीक काम कर्यो भाई, सही आवे जाए में बड़ी दिक्कत होत रहा हर जगह ही, अब आराम से सब आवा जावा करे। हाँ, हम कहे न जौन हवे कहूँ आउ जाओ, देखो अपने फूफू से मिले गइन रहे, तौन 8-10 जगह जौन हवे हमका जौन है रिक्शा बदले के पड़ा, तौन देर होइ गई, हमरे फूफू चली गई रहे, अम्मा हमरे ऊपर भड़की रही कि जौन हवे सरकारी नौकरी कइ रहे हैं, तुम्हरे खियाँ एक ठो गाड़ी नहीं है कि तुम अपने गाड़ी से चली आओ, ई भी तो थोड़ो हुआ के चाही। तो हम कहन लाओ अब लइन ले एक ठो आपन गाड़ी होइ जाए, घरे एक ठो गाड़ी होइ जाए। अच्छा सुनो, लाओ जौन पैसवा तुमका दीना रहे, उका दे दियो, उका हमका दिए का है, अब जौन हवे जरूरत हो पैसवा का दे दियो तो दे आइत आपन जाई के। वह पैसवा तो जौन हवे खर्च कई के गाड़ी खरीदेन है, का कहूँ दूसर पैसा कहूँ रहा का हमरे लगे? तुमसे हम कहे रहे न कि उ पैसवा ना खर्च करियो, ई हम जब मांगब तो हमका दे दियो, बताओ भला उ पैसा खर्च कर दियो, अब का करी हम? हैं, हमार नौकरी वहाँ चली जाई, उ पैसवा जब हम टाइम से ना दीहन तो बताओ का करी हम अब? बैठ के खा जाए, घूमियो गाड़ी से, देखी तो कैसे घूमत जात गाड़ी, बताओ भला, उ पैसा गाड़ी तुम निकाली लायु है, तुमसे हम मिनहा करे रहे न पैसा खर्च न करे, वहाँ से 1 रुपया काहे खर्च कर दिहू भाई? हे जी, अब तो हम का करी बताओ भला, हम तो गाड़ी लइ लिहन, हम जानेन कि वैसे दिहो है आपन तुम्हरे पैसा आए, तो यह के मारा हम खर्च कई के जौन हवे गाड़ी लायन, अब का करी हम? कुछ न करो, आपन बैठा वैसे चुपाई मार के घूमो टहरो आपन, ठीक है गाड़ी पे, नौकरी तो हमारे जाबे करी, जो पैसा टाइम पर न दियाबे तो। 3 दिन का समय है हमरे पास, बताओ 3 दिन में हम 2 लाख रुपया कहाँ से लेके अउबे तो जमा कइ दियाबे? बताओ का करी बहिनी हो, 2 लाख रुपया 3 दिन में। देखो हम कुछ जुगाड़ करी तो है, हमहिन का कुछ करे का परी दादा, नहीं तो नौकरी चली जाई, बड़ी दिक्कत होइ जाई तब तो ददई हो। जाई अपने जेठानी से बात करी जाए, उनके पास सिलाई मशीन देखेन हवे, सिलती हैं ब्लाउज उलाउज, पूछी जाए कैसे का करत हैं, तब वही का आगे बात बढ़ाई फिर काम करे को करे का। हे बड़कई जिज्जी, बड़ी मुसीबत आई गई हमरे ऊपर अब। हे बड़कई जिज्जी, हमार मदद करो थोड़ा भाई। का भला छोटकी, का मुसीबत आई गई बहिनी? यह मेर जौन तुम बोलत हो, का होई गवा? अरे बड़कई जिज्जी, का बताई तुमसे हम, जौन हवे ये पैसा दिहिन रहे, पैसा रखे खातिर कि जौन हवे कोनो कामे का रहा। बड़कई जिज्जी, हमका पता नहीं रहा, हम उ दिन गाड़ी में पैसा निकरवाए लायन। अब ये मांगत हैं पैसवा, कहत लाओ दे दे, ओका जमा कइ दे आपन, नहीं तो हमार नौकरी चली जाए। अब टाइम से जमा न करिहे 2 लाख रुपया 3 दिन में, तो जौन बड़कई जिज्जी बड़ा मुसीबत होइ जाई। बताओ हम का करी? हे बड़कई जिज्जी, तुम सिलाई करत हो, जौन हवे हमहू फैंसी लहंगा वहंगा सिलत रही न पहिले अपने खिया, कहूँ कॉन्ट्रैक्ट मिल जात आपन तो बढ़िया रहत सिलाई के। अरे दुलहिन, तो तुम जौन हवे वो पैसा का काहे का फिर गाड़ी निकरवाई लिहू? बहिनी हो, जौन हवे तुमका खुदे समझे के रहा, जब बेटौना मिनहा करे रहा, उमहन से खर्च न करेउ, तो तुमका नहीं खर्च करे का रहा ना। अरे सासू अम्मा, का बताई हम, देखत हमसे कत्ती बड़ी गलती होई गवा। अब का करी हम, बहुत पैसा जौन हम खर्चा करत रही न है, अब का बताई हम सासू अम्मा। हे छोटका बहिनी, परेशान न हुआ, कौनो न कौनो रास्ता निकरि आई। लेकिन तुमसे हम यह कहा करत रहिन बहिनी, समय के साथे साथे पैसो के बचत करे के चाही, खाली समय के नहीं बचत करे के चाही। बताओ भला, आज जब पैसो के बचत करतू समय के साथे साथे बहिनी, तो जनो काहे कि यह मेर होत है परेशानी। अब 3 दिन मा जौन हवे 2 लाख रुपया दिए के बाटे बहिनी, कहाँ से दीन जाए? कौनो मिल जात अच्छा खासा कॉन्ट्रैक्ट तो बहिनी ठीक रहा सिलाई वाला। पहिले तो हमका मिलत रहा बहिनी, करत रहिन है, लेकिन ये बीच में बंद कइ दिहे रहिन है, तबीयत खराब होइ गया रहा, तब नहीं करत रहिन है। देखो अब जब मिल जाए तो ठीक है। अरे भाई, राम धीरज के घर यह आए? हाँ, हाँ भैया, यह आए। बताओ का बात है भैया? चीन्हन नहीं तुमका, को आ भैया? अरे सुने न है, हियाँ हम जौन है कि पहले सिलाई होत रहा, फैंसी ब्लाउज व्लाउज, लहंगा वहंगा सिला जात रहा है, तो वही का खातिर हम आएन है कॉन्ट्रैक्ट लेके। एक जने से पता पाएन तो ई भई कि हियाँ चला जाए, तुम्हार टाइम से होइ जाए। हमका 1 महीना के अंदर जौन है 50 लहंगा और जौन है 50 ब्लाउज चाही, तो होइ जाए कि नहीं होइ जाए? और जौन है एडवांस में हम आपका 2 लाख रुपया दे द्याबै। हाँ, हाँ, हाँ भैया, सिल जाई, सिल जाई। 1 महीना के अंदर का, हम सब जने 15-20 दिन में तुम्हार अत्ता पूरा कइ द्याबै। 50 ठो लहंगा, 50 ठो ब्लाउज, और जौन हवे पैसवा आप एडवांस में जौन दिए कहि रहे हो, ओका दइ दियो आप, और हम आपका टाइम से काम कइ द्याबै। देखो भाई, लेकिन साफ सफाई से एकदम काम हुआ के चाहिए, जौन हवे तनिको उ नहीं हुआ के चाहिए। और जौन हवे हम पैसा एडवांस में 2 लाख रुपया दे रहे ना, और काम हमार पूरे जी तो 2 लाख रुपया हम बाद में दे द्याबै, लेकिन काम अच्छे से टाइम से हुए के चाहिए, बढ़िया से। अरे भैया, ओकर तुम टेंशन ना लियो, काम बहुत अच्छे से होई। हम बहुत जने का पहिले भैया यह हम काम करत रहिन हवे, सिलाई करत रहिन, करत रहिन है। बीच में हमार तबीयत खराब हो गया तो बंद कर दिया ना, और कौनो दिक्कत ना होई। तुम कबो जने कामे में शिकायत का मौका ना मिली तुमका भैया हो। जौन हवे, आप इतना पैसा दे रहे हो तो हमहू सब है ओतने मेहनत से, ओतने अच्छे से काम करबै कि दोबारा फिर आओ हमरे लगे भाई। कौनो ई तो है नहीं, एक्के दाई में हमका ओका कुलो कर दिए का है। ठीक है भैया, आप जौन हवे एडवांस वाला पैसा दे दीन जाए। चलो ठीक है, फिर हम कल लेके आए रहन, कपड़ा ले आए रहन है, और जौन हवे पैसा ले आए रहन, आपका दे रहन है, फिर सिल दियो, फिर आपन जौन बाद में बाकी रहे, ओका आपन पाछे के दे द्याबै, ठीक है। चलो बड़काई जीजी, काम तो बहुत नीक होइगा, बड़काई जीजी मिल गवा। काल्ह दे द्याब आपन, इनका ले जइहें, जमा कइ द्या है बड़काई जीजी, फिर तुम्हार हम धीरे धीरे चुकाई द्याबै जौन हवे ई पैसा। अरे छोटका बहिनी, काहे हमारा अकेले, काहे तुम्हारा वाय भाई? तुम अब हम सिलाई उलाई करबे, तुम घर का टहल करियो, तो दोनों जनी जब मिलके करा जाए तब तो होइ पाए। और जौन है पैसा यह हम तुमसे कहित रहे छोटका, देखो बहिनी कि पैसा का बचत करो समय के साथे साथे। ऐसा नहीं है कि खाली समय का बचत करो, पैसा का बचत करबे न करो, तो देखो कत्ती दिक्कत होइ रही है। भैया बहिनी होरे, आपो सबसे हम यह कहा चाहित है कि समय के साथ साथ पैसा बचत करे का ध्यान रखा जाए। आपो सब भाई, कब पता नहीं कब कौन मुसीबत आ जाए, कब कौन जरूरत पड़ जाए पैसा के। कबो कबो इतना जरूरत पड़ जात है भैया इमरजेंसी में कि कर्जो कहूँ नहीं मिले आवत है। तो एकरे नाता समय के साथ साथ आप सब पैसों के बचत करे का जौन है ध्यान रखा जाए।